कबे तो सुधरबे कि नहीं है? का बाटे यार, तोका हम बताई थे। ए, इतना मार मार भाई, छोड़वाइए ना मिली है। अरे, का बाटे? का बा नौटंकी पांडे? झाड़ू लगाई थी, यही कहती झाड़ू कहीं मार के चली जइहें, घुसुर जइहें घरे में। यही यहाँ है, बाहरिये है ये। ला, तोहरन कदी कह देब सब हम। जा, निकलबू ना। या देखा, होई के सुबह इनके मुँह देख ले, इनके मुँह देख ले त पानी ना मिलतई। अरे तो हम मुँह देख रहे तो का हमका पानी खाना मिले, बतावत ये है? कुछ न हो, सुबह हो गयो, अखर अखर करके ही मोहरन के एकदम कह देही। सुबह ने तोर मुँह देखे बेकार है तो, और तो कहाँ भागी जाती है, मुँह देखे बेकार है तो? मुँह ना देखे चाहती हैं हमारे, इनका बड़ा नीक मुँह है, इनका देख ले तो और जीव जर जाता है, तुमको पता नहीं खाना मिलत कि नहीं। चली पानी वानी भर लेई हम। यह देखा, अब नहीं, अब बना। एक जनी तो मुँह देखे ऐसे जर गयो ना, मुँह देखे के बाद और सब जर गवा। का जानी कहाँ से देखाए पारत हिन, सुबेरे सुबेरे घरे में ना रह जाते सी। ऐसे का बोलत हिया? हमहू भगवान एक औलाद दे देन, त ऐसे ना कह तू। अरे हम कुछ कहा तही का? ये कहे कम से कम सुबेरे सुबेरे जी निकरा करा बहरे। पानी लावे जात रहे, बताओ पानी अब कैसे लावे जाई हम? त हम ना जानत रहे तू जात या पानी लावे। हम जात ही पानी लावे, अब ना जब कुदरिया बादे जाबे, जाते हम बाल्टी साल्टी अंदर रख दे। ये ससुर। यार भैया, तोहार मेहरारू कुछ ज्यादा अत्याचार करे यार। रोज यार सवेरे के पहर की चाही नाद देत है यार, उठते मान। देखा तू हमसे बात करे, हमरे मेहरारू के बारे में बोलबो न करे। अरे यार देखा, वो भौजी बहुत ज्यादा अत्याचार करे हैं। जब सवेरे के पहर होत है, मुँह दिखा देत हैं सामने आए के, जान ला इतना बेकार लागत कि का बताई। अब कामे से लौटे रहता है, मुँह देख लिया, पता नहीं घर खाना मिलत कि नहीं मिलत। अरे यार, लड़किया बच्चा तोहरे ना आया है, हमार मुँह देख ले तो खाना न मिले। लड़किया बच्चा के ताओ जिंदा नहीं, मारबो कर बही गिराए के। पहले नंबर तू भौजी के समझावा ना, एक आध दिन बहुत गड़बड़ हो जाए, का जान ले। हमरे मेहरारू दूर रहोगा तू और तोहरे घरे वाले जे हैं। अब भैया सीधे तो मैं काम से आवत है, हमारा मूड है खराब, सीधी बात यह है। हमहू काम में फोन करा, झगड़ा हो गया, यही पर हम आवत है। ठीक है, हम फालतू बहस ना करब, चला तू घरे से बतावत है, या बा। तू आगे चला, हम बगली, आवा। बगली पर हट। आवा, आवा। इनका बताई थी बहुत ज्यादा। और आकाश भाई, कहाँ से लौटे? का बा भैया? कहाँ गए रहे यार? तू सब काहे बिना एक सथवा में लगावत है? अरे हाँ। तुमको कुछ पता है सुभाष तोरे बारे में का कहा था है? का हमरे भैया? हाँ, तोरे भैया। का कहत है? गाड़ी लइ ले हैं ब्याहे में, तेल सेल कुछ डालत नहीं है, तोका उल्टा सीधा कहत है कि लग घूमत रहा, जब देखा तब घूमते रहत है। हाँ यार भैया, दो चार दिन से इनका देखत है, कुछ ज्यादा हमका लागत है, इनका कुछ ज्यादा चर्बी चढ़ गया है, उल्टा सीधा बोलत रहत है। अरे तोहरे मेहरारू के बारे में उल्टा सीधा बोलत ही। का? अरे हमार मेहरारू इतनी सीधी गाय जैसे हमार मेहरारू, उहू को उल्टा सीधा बोलत है। हाँ, कहेन घरे पे कोनो काम नहीं करती, सब हमार मेहरारू करत है। अरे भाई साहब रे यार, भैया, ये सब बतिया सही आटे ना? अरे यार पगलवा, हम तोसे झूठ बोलब यार, तोरे भाई भाई में झगड़ा कराउब यार? अरे यार। ये बतिया एकदम सही आटे, रीजन ये आटे, हम सब झगड़ा लगवा वाला काम करित नहीं भाई, नहीं कहबा कि हम परिवार में झगड़ा करा देन, का का नहीं बोलन, तोरे घरे बारे में बोलन, गाड़ी के बारे में बोलन कि जब देखा तब नहीं माँ बाहर लग गाड़ी बस भैया, बस हम तुरंते चलते अपने बाबू ला, इनका बता दे कि भैया और जाना, हमारे सब एक नाम जिन ले है यार। नाही, तोहार सबके भैया, तू सब हमरे भले के लिए इतना सोचत हा, काहे बिना हम तोहार सबका नाम लेब, तुहिन सोचा। बस आपन समझे भाई खातिर बता दे, नहीं हमका कौन दिक्कत रही। ठीक है, जौन जौन ऐसे कहिहैं, हमका बताया जाए बस। चलते ही बाबू तुरंते, तुरंते बाबू लगे लिया जाए, उनसे हम बात करते ही। ठीक है भाई। ठीक है भैया रे, नमस्ते, नमस्ते। ठीक, नमस्ते। तू सब भैया रे बहुत जान ला, अच्छा मनइया है। चला ठीक है, चलते हैं। ठीक, ठीक आकाश भाई। और भाई करा? भाई, का हाल है? और भैया, का हाल है? अरे, बस एकदम बढ़िया है यार। सुभाष भाई, कहाँ से लौटे? अरे यार, घर ज्ञान था मैटर ना, दू मेहरारू जहाँ हो जाती जमत नहीं। हाँ, वो होत है, परिवार मैटर में ऐसा सबके घरे में होत है। जाने भाई, तो यार छोटका भैया मिला रहन यार। का कहत रहन? अब कहत रहन कि यार तू बहुत गरियावत उरियावत रहन तोहका। अरे यार, ओका ऐसे बात रहे तो का हम मारब गिराए की? गरियावत रहन, कहत रहन कि कौनो दिन पटक के मारब तोहका। अरे यार, का बात करता है? हाँ, अरे पगलवा, झूठ बोलब तोसी हम यार। अरे हमसे सुनत बर्दाश्त नहीं बा, प्रिंसु के लिया के हमके चला सुभाष भाई अपने खास मित्र रहे, ऐसे तेरा बतावत है, हमके बता दी उनका, नहीं उनका कहिए बतौबो ना, बहन दोस्ती के नाते चला है, बतावे नहीं, बतावे ना है भाई। यार, तू बहुत अच्छा काम करे, जौन बताए दे। हाँ, और ई जान ले कि ओसी तनी सतर्क रहा। यार, एक जानत है? हाँ। ओके जब से मेहररुआ आया है ना, ओका चढ़ाई बढ़ाए रहत, हमेशा हमरे मेहरारू झगड़ा करत। जब उनके बियाह ना भरन, तो हमरे मेहरारू बने खियावत रही। कहेन कि हमार मेहरारू एकदम सीधी है और भौजी एकदम जौन यहाँ हमरे भौजी के बारे में जान ला, बहुत उल्टा सीधा बोल डालेन सुभाष भैया। सहा नहीं जात रहन यार, और तोसी का बताई यार। तो सब बहुत बहुत धन्यवाद यार। और बहिने ओका बाबू से बहिन चल के बहिन को सारे मार बीसन लात। ओका जाने देखा सुभाष भाई, कुछ बताया ना, लेकिन कि हम सब बताए हैं ऐसे तेरा काहे झगड़ा लगवाई, लड़ाई कराई ना चाहिए हम सब। ठीक है भैया, हम चलते अपने घरे, लेकिन संझवा का आ जाए। ठीक है भैया। ठीक, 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 आ आ जाए, ठीक है। जाने हो, ए, इनके दोनों जने के मेहररुआ बहुत सुंदर ही है यार। एकदम टॉप कंचा की है, संझक चला जाए, देखा जाए। हाँ, आवा चली, संझक चला जाए। फिर आवा जाए। आज एकदम बताई। ए, निकला तई सुनत यहाँ। आवत है। आवा। आज इनका भय करंग हम जान ला बिल्कुल छोड़बे न करब। का भा? अरे, बहुत ज्यादा उल्टा सीधा बोले लाग हैं, इनका कुछ ज्यादा नाटक हो गया है। अरे, अबे सुबेरे सुबेरे हमका कहिन कि इनके मुँह देखब पाप है। का ऐसे कहिन तो का? और का? अब इनका तो इतनी गुस्सा आवत गया, जान लेंगे हम छोड़बे नहीं करब बिल्कुल। ले ले कुल्हरी सुलहरी दे, का जने मार मूर दे। आवा, आवा, कुल्हरी ले बताई, आवा। चला। का हुआ बे? बाहर निकल, का हुआ? मार बरबराता है, दूसरे से का कहता है? चुपचाप चला आवा। जानता है, आज सुबह जब उठे ना, तो ये सुबेरे उठ के झाड़ू लगात रहे, हम निकले तो उल्टा सीधा बोले, कहती हैं, "झाड़ू ना लगाओ, तू बैठी रहा तू।" ये वो दुनिया भर बकवास करे लगिन, गरियावे लगिन जल्दी से। आज आवे तो इनका हम जिंदा ना छोड़ब आज, जौन दूसरे से अंट संट बकत रहा थे। हाँ, हम का बा बे ते चिल्लात? हाँ, आज भूल जाओ, तू वहाँ बड़ा भाई है, का बा बे यहाँ? कबे हमरे मेहरारू से बोलिए ता मेहरारू? का बोलत रही हमार मेहरारू, का बोलत रही, का बतावा? सुबेरे उठे तो झाड़ू लगावत रहेन, अब हम जाए लगे तो उल्टा सीधा बोलन, कहतियाँ, "इनके मुँह देखा पाप है, ई वो", चिल्लाए लागेन। बताओ, हम कहे हैं, हम कहे कि तू कहो कि तो हम मुँह देखा पाप है। झाड़ू मार के मोर पूरा कबाड़ करती, कहती हो, "बहारबू नहीं, ना करबू, ना करबू", उल्टा सीधा बोले लागू, का करी? तो हम आई तो बहारी, तो के बहारा था? हाँ, तो बजिन बहारा, अपने ओरी बहार, हमरे ओरी काहे बहारा तो? चार ठी मनई आवत हिन, देखत रहत हिन, ऐसे पड़ा रहा है। ए बे, ते अपने मेहरारू समझा लेना भाई, बहुत मारब भाई। का तोहार मेहरारू बहुत दूध के धुली है का? तै हियाँ आवा था तू। इनका का ते हम समझा दे भौजी के ना, जान ले, एक आध दिन बहुत बुरा हो जाए, जान ले। हम सीधी बात जानी। मतलब अपने मेहरारू ना समझा पाउबे? ना समझाओ बे, हमार मेहरारू इतनी सही है, अगर कुछ गलत बोले हो तो बतावा। तो हमारो मेहरारू सही है। इनके मेहरारू बहुत सही बा और सब मेहरारू खराब है। तू भौजी, तू कम हरामी ना है, रोज अरे तू तो महा हरामी। ए, इतना मार मार भाई, छोड़वाइए ना मिली है। अरे, का बाटे? का वो नौटंकी पांडे? बाबू इनका समझा ले, हमरे मेहरारू ज्यादा गरियावत ही। ए बाबू, का ते इनका समझा ले का, आज मार के भूसा कइ देबे का, जान ले। छोटे बड़े कौनो इज्जत है? वो सुबह शुरू कर देते हैं, बड़ा कम से कम कुछ तो इज्जत करा। चुप, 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 चुप। ई का बतारू बताऊ हमको कुछ, ई का भाई होता है? आय? बाबू बतावत है, ए बाबू, जौन जान ला उल्टा सीधा बोला, जब से बियाह के गाड़ी मिली है, तेल नहीं डलते न अपना। हमका कहिया सारे बियाह के गाड़ी में तेल नहीं डलता, चढ़ लेता बस। हम कहत हई चढ़ लेता, उ बात ठीक आटे। हम कहत हई तोहार दुइ जने के ना कबो बनी और ना बेटवा कबो बने। अब अगर ई तरह रहबे ना, तू सब लीप उठबे, गौना वाले घेर के मारिए तोका सबका, अगर भाई भाई ना समझबे तो यो समझ लिया। बाबू, अगर इनके एक तरह भाई रहिए तो जान ला ना जमे, कभो ना जमे। हम कहत हई जमाओ पर, तू तो बड़वार है, तोरे समझे के चाही छोटवार आटे। एका ना समझे के चाही, बड़वार भाई है, बड़वार भौजाई है। आ, तू का नहीं समझते? ये तो आप बड़वार भाई है। अरे। गाड़ी भी तो रोकत हन, कोनो बुरा करत हन, बिना पेट्रोल के गाड़ी लेके घूमबे? हाँ, अबे वो बुरा है। जब जब गए पेट्रोल डाले के ना, तो उसी पैसा लेके गए डाले के ना। हाँ, तो का करे लग पहले सुना, ओदा जब पंचर हो गई रही, कहे हमारे पैसे नहीं है। बाबू देखा, झगड़ा के जने नहीं मेन है। ये वहीं आ कहता निकर बे का, वहाँ टिटात रहन तब हम निकरे। हम एक चीज बतावत है, अगर घर में जे के आवाज निकल गए, जबान काट ले, सबको अंदर होवा। सबको अंदर हो जा, गाँव वाले देखा था, अगर जेका जबान, सबको अंदर हो जा, तुरंत हो अंदर। चला, अब अंदर चल हो। जाए। सब पहुंच जा, नकटा। तोरा सबके जो इज्जत है ना, एक आध दिन हूँ मार मारब ना, भूल जाबा तू। ये जान ले इनका सबका जो है, पगलवा दे, का दुल्हन का हाल है? का हाल है बाबू, सब बेकार है। का करी दुल्हन जो नाटे, बैठा दुल्हन है ना, जानती है, हमार दिमाग खराब कर दे यहाँ, और कुछ ना कहबे। दुल्हन जौन डंड दे यहाँ ठीक है, या हमरे ना दू जने तो कौन सा जौन अटे, तीन जने यहाँ कौन सा हमरे जौन अटे तीर देता, दू जने यहाँ लड़ता, एक जने यहाँ ससुर के नाती अउबे नहीं करते। ये जान ले, दुल्हन डेरा आगी जौन कुछ होए तौन होए, अब चाहे भगवान सुने चाहे न सुने, लेकिन अब चाहे दिन हम जियत है, दिन दुल्हन तो बग्गा छोड़ का तो जाए के ना आए। अरे बाबू, जाए के तो ना आया, लेकिन जौन मनई सुनावत हाँ। उ बतिया ठीक आ दुल्हन, लेकिन एका समझा, दुनिया तोका सुनाए, दुनिया तोका कहे, हम तोरे बनवा खाना खाब, देखी त हमका का होइ जात है। अरे नाहीं बाबू, हमार बनवा जिन खा। नाहीं दुलहिन, एका सब तू भूल जा, नाहीं तो ये तोका होए कि घरे में केउ नाहीं ना, हम बाप है, हम सबका पीरा है हमका। या सारे लड़त भिड़त हाँ, जौन अटे कौनो वार तक नाहीं, रच रच बाती लड़ जात हाँ और कुछ नहीं। अरे नाहीं बाबू, नहीं दू जने के में रहा, आपे खा पिए भियान, गाँव देश ये कहिहैं कि देखा ओकरे खिया खात हाँ। कुछ नाहीं दुलहिन, गाँव देश हमका ना ढेर परी है। हमार लड़के बच्चा तू हो, लड़के बच्चा यहू सब है, हमका गाँव से ना मतलब, हमरे ना रहे तो हमार गाँव ना दे हमका आए खाए के, यो जान लो। ओनहु दू जने तो कहा थिन बाझिन आए के मुँह देखे पाप है। अरे दुलहिन, तोका हम का बताई, बाझिन हो कहा थी, बाझिन वही सब खुद यहाँ, ये समझ लो। जैसे भाई इतने लड़त रही, जैसे बाज नहीं, जैसे तीती लड़त रही, कच, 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 ऐसे लड़त रही। अरे बाबू, एक लड़के हम दे होते न तो केउ कहता ही ना हमका, हम सुनित ना केउ के। वो बतिया ठीक है दुलहिन, लेकिन अब का बताई दुलहिन हो। हाँ बाबू। घर में जौन अटे तोका जौन कहा है, जौन कहा है, कुछ सुन लिया। और तू आराम से अपन कहा, भगवान के भरोसा रखा, जौन होए तौन देखा जाए। अरे बाबू, सुना नहीं जाता है। हाँ, वो बतिया ठीक है, लेकिन दुई कवर कमाऊ कोशिश करा, कमाऊ काई, ये सारन जौन अटे हमका ना खाए के देता, ना पिए के देता, खाली लड़ता, बस और कुछ ना करता। दुलहिन हो। हाँ बाबू। हम जाती तनी खेते मुँह, अब वहीं आवत है तो हम बतलाई तो। मारे यहाँ दिमाग खराब चलो कर दे। ठीक है बाबू। ये जान ले। और अगर सारो तो आज सबके आवाज निकल गई आज, ती जान ले, दुई बेटवा जान ले, नाही सही, जबान काट दो सारे। आवा दुनो जने कुछ खाए आवा जाए। हाँ, चला फुल्की सुल्की खाए ले आवा जाए। आ इनका तो जान ला, ऐसे दू चार मनई तक पैसा कौड़ी दई के इनका जान ला बलवाए डाउब एकदम जान ला। सही कहा था एकदम। हाँ, अब वही के मनई नहीं नो सर। हाँ, हाँ, कुछ ज्यादा ही बोले लाग है, आवा। हाँ, चला। सुना दिया? अरे, ई कहा तू घर में केउ ना आया है, करे घर में आग लगाई दी। लगाई दे, बहुत ज्यादा चिल्लाता है, हमेशा दिमाग खराब करे हैं, लगाई दे। ठीक है, अब एकर घर में तो केहू देखातो ना है। देखा केहू होई ना। केहू है ना है। केहू देखातो ना बाटे, लगाई दे सही रहा, जौन हो सुबह मुँह देख। कहत है? अरे घर में दुई बोरा गोहूँ है, कहत उठा ले अरे सारे। निकाल लो, निकाल लो, केहू खा भी देखातो ना मर जाई। हाँ, निकाल लो, निकाल लो गेहूँ। चल निकाल लिया जल्दी से। हेलो फ्रेंड्स, हमारे यूट्यूब चैनल आकाश रे कॉमेडी में स्वागत है आप लोगों को बहुत बहुत। आप लोग जैसे कि देख सकते हैं हमारे सोनू दादा हैं, इनका बहुत बहुत धन्यवाद। भैया, जौन अटे वीडियो को भैया लाइक कइ ल्या और चैनल के सब्सक्राइब कइ ल्या। अब वीडियो भैया कैसे लागत भैया कमेंट में जरूर बताया। और भैया बहुत अच्छा अच्छा वीडियो बनावत हैं भैया, देखा आनंद आए। और जैसे भी होए वीडियो जैसे बनावत हैं भैया, जौन अच्छा बुरा हो कमेंट के माध्यम से जरूर बताया भैया, और चैनल के जरूर सब्सक्राइब करें। हाँ भैया, अरे जौन कुछ गलती होए आप लोग जरूर बताइए कमेंट में।